सड़िया मैं देत रहो नाही लिहिन ननदी, सड़िया मैं देत रहो नाही लिहिन ननदी, लहंगा पे ठनगन मचाए रही ननदी, लहंगा पे ठनगन मचाए रही ननदी, अंगना में झगड़ा मचाए रही ननदी। बताओ बहिनी, भौजाई तो एक ननद के नाय बर्दाश्त कर पौतीन, हमरे तो दू दू ननद हईन, उहो दूनो के दूनो ससुरैतिन हईन, दूनो के दूनो नैहरवा में आए के महीना भर से बैठी हईन। इहे देख ले ओकर नतीजा, कुल बर्तनवा जूठ कई के धई दिए हईन, इहो नाय बनते बर्तनवा जाके माज धोए के धई देई। छोटकी ननदिया से कहित है कि जाके बर्तनवा माज नाव, तू कहत हिन जाके बड़की से कहो, और बड़की से माजे कहित है तो कहत हिन हम काहे माजी, छोटकी माजी। ऐसन दूनो मिली कुकुरियन के नाई लड़त मरत हिन बहिनी कि का बताई, हार खिसिया के बर्तनवा लास्ट में हमही के माजे के पड़त है। ई कुल हमरे बूढ़ा के चलते होत बा। वही दूनो बिटियन के अपने बोलाए रहत हिन। अब बोलइहें तो एक के नाय बोलइहें, दूनो मिली के एक साथे बोलइहें। और जब जब दूनो जनी आवत हिन, तब तब घरा मारे रहत हिन, तांडव मचाए के रख देत हिन। ए भौजी, देखत है हमार छोटकी बहिनिया हमें का कहत बा? कहत बा, "तू तो ससुररिया में जेठ के पटिया के रखे है।" अपने जैसन हमें समझे बा। ओकर मरद बेचारा परदेस कमाए खातिर गए बा, आ ई देवरे के फंसाए बा। जे जैसन रहत है, सबके वही नजर से देखत है। देखो बहिनी, तुहू कौनो दूध के धुली नाय है। बियाहवा के पहिले कैसन रहू, सबे केहू जानत है। मानित है, बियाहवा के पहिले हमहू 10-10 लड़कन के पटियाए रहे, केहू कुछ खियावे, केहू कुछ खियावे, केहू कुछ खियावे। लेकिन जब से हमार बियाहवा भय, ससुरैतिन होइ गए, अपने मरद के छोड़ के दूसरे को ताके नाहीं जाइत। लेकिन हमार छोटकी बहिनिया ई बतिया हमसे कैसे कह सकत है कि अपने जेठ के हम पटियाए है? अरे बहिनी, पहिले तू ऐसन रही है, तोहार छोटकी बहिनिया देखे हैं तब ना कहत हैं। तो उहे कौन कम रही, रहिया चलत लड़कन के आँख मारे। अपन नाय देखत बा कि ऊ का रही, खाली हमरे ही बारे में कहत है। देखो बहिनी, तू दूनो जनी सगी बहिन है, ऐसे लड़ाई झगड़ा करत करत एक दूसरे के ऊपर लाछन लगैबू, कहीं तोहरे ससुररिया तक बतिया चला गई तब तो लेने के देने पड़ जैबू। का हो भौजी, तुहू वही के सपोर्ट करत है? हम ओकरे ऊपर लांछन लगावत है कि ऊ हमरे ऊपर लांछन लगावत बा? देखो बहिनी, एक बात कही, अगर ऐसे ही तोहरे लोग के लड़ाई झगड़ा करे के हो तो अपने अपने ससुरारी जात जाओ। यहाँ तू दूनो जनी के झगड़ा झमेला नाय करे के बा। जब से दूनो बहिन यहाँ है, मारे है, नाकी में दम कई के रख दिए है। ना तोहरे लोग शांति से रहबू और ना रहे देबू। ऐसे अच्छा अपने ससुरारी रहत जाओ। वैसे हू बिटिया केतना दिन नैहरे में ना रहे के चाही। काहे के जाई? ना जाइब हम। तोहार कमाई खात हई? अरे अपने भाई कमाई खात हई। जाए कोई छोटकी बहिनिया जाई, हम तो ना जाइब। तेकरे माने जिंदगी भर यहीं पड़ी रहबू। तो का करे तोहार बियाहवा कराए गए? बियाहवा ना किए होती, यहीं पड़ी रहती। देखो फिर से कही देत हई, अगर कायदे से यहाँ रहे के होए, तब तो दूनो बहिन यहाँ रह जाओ, और नहीं तो अपने अपने ससुरारी जाओ। ई दूनो जनी से तो लाखों गुना अच्छी बा हमार बहिनिया। हमरे लोग के कभी लड़ाई झगड़ा भइबे नहीं किया। केतना मिलजुल के हम दूनो बहिन रहित है। लड़ाई झगड़ा केका कहिया तो हम दूनो बहिन जनबे नहीं करित। एक ठू ई दूनो बहिन हैं, इनके आगे कुकुरियो हार मान जाई। हमार दूनो बहिनिया जैसन बाटिन न भैया, पूरा गौवा में खोज लेबू, ऐसन केहू के बहिन बिटिया बटबे नहीं किहिन। जहाँ जात है वहीं शिकायत सुने के मिलत बा। माई, ए माई, काहे इतना चिल्ला चिल्ला माई के बोलावत है भैया? का रे, तोका बोलाए है कि माई के बोलाए है? और तोन्ने का रोज घर में कचाहिन मचाए है? देखो भैया, तनी कायदे के कहा करो। अब हम कुंवारी ना है, ससुरैतिन है। का कायदे से कही? तोन्ने दूनो मिली जब से घरा में आए है, गौवा में हमार केतना बेइज्जती होत बा। जेहरे जाइत है ओहरे तोन्ने दूनो मिली के शिकायत सुने के मिलत बा। गौवा में हमार कौनो इज्जत बा कि नाही? नैहरवा में आए है, तनी कायदे के रहो। का दूनो मिली हरदम लड़ाई झगड़ा करत रहत है? गौवा में तो औरो बहिन बिटिया हैं, आवत जात हैं, ओहू लोग का तोहरे लोग के नाई लड़त झगड़त हिन? का हो भैया, का गौवा में सबके घरा के भीतरा जाए के झाँक के देखत है का कि के लड़त बा, के झगड़त बा? दूरवा से सबे के घरा बढ़िया लागत है, जब भीतरा जाए के देखबो ना, सबके घरा एक्के जैसन बा। वैसे हू तू तो जनबे करत हो, लड़ाई झगड़ा हम नाई करते। लड़ाई झगड़ा करे के छोटकी का आदत है, अब उ हमसे नसवे लड़ाई झगड़ा। का रे बहिनी, तै अपने ससुररिया जइबे कि ना जइबे, पहिले ई बताओ। हम अपने ससुररिया जाई कि ना जाई, तोहार करेजा काहे फाटत बा? तुहें अपने ससुररिया जाए को तू जाओ, हम यहीं रहिब। तोरे चलते भैया भौजी आज चार ठू बतिया हमें सुनाइन है। जब हम नैहरवा आई थे तबे तोहू के आवे के रहत है नैहरवा, आगे पीछे ना आ सकते? जब हम नैहरवा से ससुररिया चली जावा करी तब तो आवा कर। देख दीदी, अगर यह बतिया हम कही जैसन ते हम्मे कहा थे कि हम जब नैहरवा आवा करी तब ते ससुररिया में रहा कर, जब हम चली जाइब तय आवा कर, तब तोका कैसन लागी? तय बड़ी है ना हम बड़ी है? बड़ी है तो एकरे माने तू मुड़े बैठ के चलबू, हम छोट है तो गोड़े गोड़े चलिब। हाँ? का रे बहिनी, ते हमसे छोट होके हमसे जबान लड़ावत है? तू बड़ी होके छोट से जबान लड़ावत है, तोहरे तनको लाज शरम ना आवते? तोर इतनी बड़ी हिम्मत कि तै अपने छोट बहिन के ऊपर हाथ उठाए है। रुक, अब्बे तोका बतावत हई।